कहो हे भैया मटरू। अबे चल भाग यहाँ, भाग। हमरे लगे आ जिन। भाग जा, बता देता हूँ। ई सरवा पगलाइ गया है का? भाव, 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 भाव लगाए है। वो जैसे मोबाइल के लॉक तोड़ लेता है। हाँ। जैसे जेल में बंद रहे, जेल के लॉक ना तोड़ पाया। मोबाइल ले ले बा ना, ओसे धर जौन पैसा ले रहा। कैसे तोका पता? हमका पता ना चले, हैं? अरे, ए, चले? साला गोड़ हमार काहे दर्द करता है, हम समझ नहीं पावत ही। अबे ए साले, हियाँ आओ। का भा जीजा? कहा तो यार साले साहब, हमार गोड़ पता नहीं काहे दर्द करता है यार। कल अखाड़ा कूदत रहे ना, हिस दर्द करता है। अबे साले, कब का हम अखाड़ा कुदवैया ही, जौन अखाड़ा कूदब हम? कल जौन आटे ढेर दारू पी ले रहा है, और जौन गाड़ी तोहरे ना है ना, तो कहा था गाड़ी लेके चल, गाड़ी कुछ लीने ना रहा, इतना नशा आइ रहा है। पगला ना है का, दारू सारू हम छुई तो ना यार, कहाँ से दारू पी लेबा यार? अच्छा बता, तोहरे गाड़ी है? नहीं, गाड़ी तो ना है ना हमरे। हाँ, कुछ ना ले रहे तबो कहा था, गड़हा म गाड़ी गिरी है, का लिखा, रोका कर। हैं? हाँ। एका मतलब हमहू गड़हा म गिरा रहा हो। हाँ, गिरा रहा और घरे आया तो दीदी तोका कचरबो भई है। हमका मारी ही? और का? अच्छा, कहाँ गई? ओए, तने हियाँ आवत बताई तोका। कबे साले, जब तोहार दीदी हमका मारत रहे तो बचाई नहीं पाए है। हमहिन पकड़े रहे। साले, पकड़े रहू तू, हाँ? पकड़े रहू। ए, काहे मारत बाटे? उतर के का? अरे, ई बतावा, हमार गोड़ तोड़े बाटू तू? भैया, वो डंडा ला तो इनका हम बताई। अरे, पगला गए है, डंडा का जरूरत है यार? तू पीबे? दारू पीबे? अरे, दारू हम पीबे ना करी, समझत है कि ना? तो ओकर पूजा करत है? पूजा, हाँ, पूजा ना करा जात दारू को। पहले डंडा फेंका, फालतू काम करा तू, मार दे दिया, गोड़ संभरता ही ना बा। वह हम सोचत रहे रतिया में दर्द करिस, हम कही साला। आवाज मारब ना, होश में मारब, करिहइया तार टूटे जना, बैठे बैठे चला, तू कतो जाए ना पावा। और का सही कहत हियाँ दीदी, पी ले था। का सही कहत? ठीक मारे लोग को। का सही कहत हियाँ? पी ले थे, आग नौटंकी करत है। कौन नौटंकी हम करत है बे? करत है, आइए। साले नहीं के फालतू बकताई करे यार। ई बताओ, हमार के साइकिल रही टूटा टूटा, ऊ कतौ है कि नाहीं? साइकिल तो बेच के तू दारू पी ले है बाटे, ऊ साइकिल पूछत बाटे कहाँ बाटे? नहीं, नहीं, बेचे ना रहे हम, साइकिल ना बेचे रहे। अब समझ में आए, साइकिल ले रहन मटरू, नहीं चलावत तो हम रहे हैं, तो साइकिल गए कहाँ यार, मटरू कहाँ गए हो? तू कुछ ना ले रहे, हंडी ऐसन पकड़ के हथवा आपे हम मुँह करत रहे। होश में आ गया ना? अब दरुइया बताओ, तुहिन पिए रहे कि ता भूत परेत पिए रहे, हाँ? जौन काल पटे हम ना पिए रहे। हम दारू, अच्छा, अब समझ में आए। असल में मटरू जौन आटे, अपने घरे से एक झोला गेहूं लइके गए रहन बाजार, हैं, हमहू के लियाई गए साथे, कहन अपने साइकिल से लियाए चला। वहाँ तो बेचे न गेहूं, बेचे के बाद, अच्छा हाँ, याद आइ कि फिर ठेके पे गवा गा दुइनो जने। सब गए रहने याद, वो जने, ये तू करे बाटे जौन याद कर पटे एक एक पॉइंट। अरे पॉइंट वाली बात नहीं ना, लाई चल के दवाई कराओ, गोड़ हमार बहुत पिरात है। दवाई नहीं, दरमस खाई देब, इहो जान ले। चो मार के चला काम धंधा कराए, के बेरनी खेत गोड़े के बाटे, ओकर भरे के बा बेरन, तोरे याद होत बा कि नहीं? एक काम करा साले साहब, तनी जा गोड़ दे और भर दे, जानता हमार थोड़ा तबीयत खराब है, दवाई कतौ ना जाए, ठीक बा? ना दवाई है, ना दरमस, ही लंगड़ी गोड़ लेके चला खेते में, तो कम बताई। अरे पगलाई के बाटू का, हम दवाई लेके यूं का यूं आए, हैं? तनिक तू रुकी रहा बस। आई। दवाई लेके आए ना, इतना दूसर दवाई ले लागी हम। ए भैया, एक काम करे, इनके पीछे पीछे जा, देखा ठेका पे ना जा पाए, और डॉक्टर की दुकान पे जाए। ठीक है जी। अरे, ए कलुआ, रुक। का भैया रमेश, और हाल चाल बढ़िया है? गर्मी उर्मी परती है कि नाहीं? मतलब, आज मौके से भेंटाई, ये हाल चाल तू पूछत है? अरे नाहीं भैया, असल में यार थोड़ा तबीयत खराब होइ गई रही, नाहीं तो हम तोरे घरा की तो यार आज जाई थे, हाल चाल जरूरे पूछी थे। नाहीं, चला ठीक है, हमारा पैसा लावा दे। अरे यार भैया, पैसवा यार तो हम देइन वाला रहे हैं। तो? लेकिन साई संजोग यार, उस दिन आन्ही पानी आई साला, यार घर से निकले साइकिल लेके, साली साइकिल पता नहीं कैसे सरकी, गिरे भाग करिया साला, हम चल ही ना पावत ही। तू साले नहीं झूठ बोलबू, झूठ बोलबू। अरे नहीं यार भैया, सही कहा तई हो। सही नहीं, मारे मेहरारू है, हमसे बताओ तो साइकिल से गिर गए हैं। कैसे तोहका पता भैया? अरे हमका पता बाटे, हमार पैसा दे पहले। भैया ऐसा है, हमका 2 दिन का मोहलत दिया, जानता है? तोका यार हम कई दिन समय दिया है, समय तो देता आवत ही हमेशा। हाँ, जैसे भैया इतना दिन समय दिया, 2 दिन के टाइम और देता यार। अब देहा गोड़े से होई गए कमजोर, अब कामे धामे जाए ना सकी तो यार, ना तो हाँ, हम जान ले 2 दिन का कमाई रही हमार, तोहका लाइ दे दे चट से। अच्छा, तो 2 दिन कमाई है, पिए खातिर पैसा रे। अरे भैया, का है? मोबाइल का? अरे यार। करे पर्स है, गाय में पैसे थोबे करे। यार भैया, रहे दे यार, वो एटीएम ओटीएम आ यार हमार। देख, एक काम करे, पैसा देबे तब एका देब हम। अरे यार, हे भैया यार, हमार यार सढ़ुआइनी के एटीएम रखे ही जानता, हमार खर्चा बर्चा सढ़ुआइनी भेजत हमार। एक पकड़ मोबाइल ला। यार भैया, ए, बतला कैसे यार, रहे दे यार। एक पकड़ आप। पैसा देबे तो मोबाइल देब, नहीं देगा हम बेच ले, बता दे, 2 दिन का समय देत ही। का बताई यार, अरे भाई लम्बरदार है जानत ही, अरे मोबाइलिया दे देबे तब फोनवा से यार कहीं के मंगाऊ पैसवा। जवन जवन आफत ये, एगो साला मटरुआ पता नहीं कहाँ है। कहो हे भैया मटरू। अबे चल भाग यहाँ, भाग। हमरे लगे आ जिन। भाग जाए, बता देता हूँ। ई सरवा पगलाइ गया है का? भाव, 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 भाव लगाए है। ए, पता ना है कहाँ दाबे चला आवत है, आज फिर पेलवाइहैं हमका। कस हो भैया मटरू, पगलाइ गया है का यार तू? क्या है बे? भाग यहाँ से, भाग, हम तोका ना पहचानते, भाग। अरे यार, हम कल्लू अही, तोहार दिमागी संतुलन ठीक ना है का? अरे हम कहते हैं भाग जा, बता देता ही अब। अच्छा, तोहार दिमाग ना काम करता है, तब ही तोहरे बाबू बांध के रखे यहाँ तोहका। का रे कलुआ? के या होई बोलता। अरे हमरे बड़का भैया है, नहीं भागत हो कि ना तू? अरे भाग तो जाबे हमार यार, साइकिलिया का होई गे राजू? हम ना जानी तोहार साइकिलिया कहाँ बा, हमका ये ना पता हम कैसे घरे आए। हैं? करे। नमस्ते भैया। नमस्ते। उस दिन तुहिन पिया रहो ना, हमरे बाबू इनका जौन बांधे है ना काल। नाहीं, हम कहाँ पिया है, ये खुद ही ये तो झोरा गेहूं लेके गए रहन है। अरे तो कल्लू है, चल। आप बाबू का आवत, आप बाबू का आवत, बताए देब इनका ना आज और मारे ना, इनका लटकाए के मरिए, बस बांधे ना। अरे यार, तू कैसे भाई है बताओ, एक भाई के तोहार बाप बांधे बा, और तोहका मजी आवती है। मजे तो करे, गेहूं चुरा चुरा बेचत है। हाँ? अरे सुनबे यार भाईकरा, ई साला झूठ बोलता है। कहा तो चला जाए यहाँ से। हमार साइकिलिया बताए दे यार, कहाँ बा, बस हम चला जाबे। और हमका जाए के है दवाई के, बगैर साइकिल के जाए ना पाओ, सही चला ना पाओ। उसरे ये टंगरिया उठाए के कैरियर में बैठ जाबे, एकला तो ढनगाओ चला जा। अरे, तैं इनके साइकिल जाने थे? हम ना जानी थे यार भाईकरा, जब हमका ये ना पता हम घरे कैसे पहुँचे, तो इनके साइकिल कहाँ से जानत? अरे, तो कल्लू कौन? तोहरे बाबू फिर जानत होइहें, का पता यार। कवन बाबू, कहाँ बाबू? तू जा यार, नहीं और मरवाबे, आ गया है फालतू है। रुका बाबू, खेतों में बुला देते हैं। अरे यार, हे भैया यार, तू शांत रहा, हम जा बता देते हैं ना, कल्लू आया, फिर ले आ जाता पियावे के। अरे हम पियावे के लिए, जब हमरे पास पैसा थोड़ी है राजू, ये तो यार एक झोरा गेहूं लेके रहा रे, हम हो गया तीन किटकिटा ही बस, और का। ठीक है, भले बताए क्या, बाबू से चलते बतावे। अरे अरे गेहूं बेच बेच दारू पियत है। अरे नाही यार भाईकरा, हम ना लइके रहे, एक लइके रहे ने। अरे झूठ तो ना बोले मटरू, जान ले हमार साइकिल हेरान या हमार मूड बहुत ही है गरम है का, जानता है ना? हम सोचे कहाँ से कलूटा राम दारू पिया दिए तोहका, 10-10 रुपया भी ना मरत रहा थी। एक बात सुन ले गटरू, तू तनी होश में बोले, कलूटा उलूटा ना। का होश में बोली? हाँ, नहीं, गटर के ढक्कन में ठेलब तो। बोला, अपनी मेहरारू बुलाई। अरे, तो हाँ, बुलाई? तो हाँ, मेहरारू का करे? उ गाँव भर चलता है ना, हाँ। फिर चलाऊ लाइन रह गया भाई। अरे, चला, उ गाँव भर में ऐसे हरहरात रहत है। बुला दी? ना, ना, जिन बोलावा। घर में बाटी। अरे अरे यार, भाईकरा जाए दे यार, तू शराबी, शराबी हाँ, तो भगावा ना। शराबी। ओ यार, मटरू, हम शराबी हो गए यार। और मतलब का? दोस्त हो गए का बे? अरे, दोस्त वोस्त ना रहा, आज से माता दोस्ती खत्म। नहीं, खत्म तो ना होए देब। अरे भाग जा, ये बताइए। यार, बाबू बुला दे, रुका रहा। यार, यार, गटरू यार, फालतू है यार, तोरे बाबू बुलावे चला गया। हमार साइकिलिया पता लग गया, हमका दवाई क्या, क्या यार? अरे यार, तू जा और कतो पता कर ले, का हमारा घर दुआर मिला है तोका? अच्छा, तोरे बाबू के साइकिल है, वह ले लेते हैं। ए, ओकर ना छोड़ा, बता देते ही, नहीं तो ओकर मरबो करिहे दौड़ाई की। अच्छा, हुआ इनका मोबाइल छोड़ लेहन, पैसा ले रहन, यहाँ साइकिल है, मटरू खिया। चलते हैं भाई, दीदी से बताई थे हम। दीदी हो। का बा भैया? जीजा के उस पैसा उधार ले रहन ना, हाँ, ले तो रहे ने। वो उनका मार के जौन उनके मोबाइलिया छोड़ लिस और जौन आटे गएन आगे, फिर हमहू गए उनके पीछे पीछे, देखे मटरू खिया जौन आटे अपने साइकिल की चर्चा करे रहेन मटरू से। अच्छा, मटरू खिया बाटेन की गएन? वहीं खड़ा रहेन, हम लौट आए हैं। अच्छा, चला ठीक बा, रहा दा, लौट के आए तो उनका हम बताई। ठीक है। एमा लकवा पता ना कौन कौन लगाए है, पूछो भूल गए उसे। को ए भैया मांगू। हाँ। ये मोबाइल हमरे यार लात तोड़ देबे। का चाहत आ तू यार, हम फिर जेल जाई यार? बतावा ता, इतनी गर्मी में कौनो तरह छूट के आए, यही तो ही में यार तक बोलत आ वो इतना तेज तेज, तनी धीरे कहे होता त कामो कर दीत। कहो महबू भैया, एक तनी लात तोड़ देते यार। हाँ, लावा। ज्यादा समय न लागे? नहीं, नहीं यार, टेंशन काहे लेता हमरे रहते हुए? हम अच्छा अच्छा लाग तोड़ दे ही, त ई का बा? ए भाई। हाँ? हम ना तोड़ब एक लाग, जानता है, फोटो लेता है यार। अरे यार, चोरी के मोबाइल ना बाटे। तू हमका ना बतावा, बता, फंसा देबा फिर तू, हियाँ हमार फोटो जे चल जाए। अरे यार, ओका हम डिलीट करबे, लकवा तोड़बे पहले। तोड़ दे यार। चोरी के नवा तो कैसा हो? अरे आटे के व्यवहारिक के यार। तो काहे तू तोड़वावत आ लकवा? अरे यार, हम भूल गए ना, रिवे तोड़वावत ही। अरे तो यार, जेकर व्यवहारिक के आटे उन्हीं से खोलवाए ले। अरे ओकर हमार ना जमा तब। तो उनके मोबाइल का करे ले या फिर? अरे यार, बस वैसे लाई लेनी तो। फंसाया ना भाई, बस नहीं जाने रहे। वो जैसे मोबाइल के लाक तोड़ लेता है। हाँ। जैसे जेल में बंद रहे, जेल के लाक ना तोड़ पाया। तू यार बतावा ता, हुआँ इतना पुलिस रहत है, हुआँ बकवास ना करा। टूटत ना बा यार। ए मुला, तू हम जानते जान के ना तोड़े चाहता है। हाथ हमका फंसे के थोड़ी है, ऐसे सबके लाक तोड़त रह, चपवाई देत जावे। यही में एक अनार फरा रहा, पता नहीं के तोड़ लइ गइन। इनसे सबसे जू भी आई गया बाटा है हमार। हे, हियाँ बता। आ हियाँ का करती है पगलौ, तोका घरे रहे के चाही। हमरे अम्मी के लगे फोन लगा दे तो हमरे के हम रिचार्ज खतम होइ गया। अम्मी के लगे फोन लगावे के है? हाँ, बहुत जरूरी बा, बात बहुत अच्छी बा ना, उनसे बतावे के बा। असल में हम तो मोबाइल, ए, हाँ, याद आए, मोबाइल हम चार्ज में लगा देने भौजी खियाँ। अच्छा, तोरे खियाँ लाइट ना आवे तो का जन भौजी खियाँ चार्ज पे लगा दे बाटे। आवत यह, लेकिन अब अपने यहाँ वोल्टेज कम आ, हुआँ ज्यादा रहने कर है, घूमे टहरे, हम कहे लगा दी, हो जाए जल्दी। अच्छा, तोरे दुई अँखिया ज्यादा एक्स्ट्रा बा का, जोन घर पता करत रहत है, अगर वोल्टेज कम बा कि ज्यादा बा? हाँ? अरे देखत रहू, पंखवा बहुत स्लो स्लो चलत रहने। थोड़ा हो नहीं, हमका पता वोल्टेज केतना ज्यादा बा, केतना कम बा। पंखा हर हवाई चलत बा, और का बाटे वोल्टेज कम बा। अब मोबाइल चो मार के निकाल दे, बता देते ही हम। मोबाइल कहाँ, नाही बात कहाँ से लग निकाल दे? मोबाइल ले ले बा ना, उसे धर जोन पैसा ले रहा। कैसे तोका पता? हमका पता ना चले, हैं? अरे, ए, चले? मोबाइल, अरे, हम कहा कही। ज्यादा तेज लग गा? ना, तेज ना लग गा, मारत यार। अब के मार देब ना, करिया टूट दे, मगर मारब ना। दवाइयो में इनके करावे पड़े, ज्यादा मोट बा उ। पैसा लीरे नहीं लेन तो का करी? 2 दिन के टाइम रहे, हम काटे ससुररिया से मंगा ले, तू दे दे। अब ही मंगा ले ससुरारी पैसा, केतना कर्जा ला ले बाटे, देख नाम नहीं ले बाटे अबे तक। ओकर कर्जा के रूप में देहे, हाँ? तो का नहीं हुआ तो कैसन दे दे बाटे, खा पिया ऐस करा तो। तो मारा तो कारण का वही अपना ही घर समझे, हम आपन घर समझ के ले ली रहे। हाँ, तो अपने घर और सब बिना तो ना समझते अपन घर, जब देखो तब तक अबे नहीं सारन का 1 रुपया ना देब हम। अच्छा। हमरे खियाँ धान गेहूं होत है, कह दे, "ये चना मटर भेज दे," तो कहे, "नाही, चना मटर ना भेजब, बहुत महंग बा, हुआं से लाओ खुद ला लेबे।" अच्छा, देखा भाई, ढेर के हर हरा जी। अब तो मार के जाए, मोबाइल लेके आओ, बस बता देते, नहीं घरे में हिले ना देब तोका हम। चला ठीक है, जात है, बियाह वाली अंगूठिया ले ली बस उहे। कहाँ? बियाह वाली अंगूठी नहीं ले, तो बता देते हैं, हमार पापा के दाम मेहनत से ओकर एक एक रुपया जोड़ जोड़ कमाए के ओकर देहे बाटन बनवाए के। अरे बनवाए के यहाँ आटे तो हमरे। कैसे का हो गया? हमरे हाथ में पहनान तो हमरे बा, समझत है कि ना? आए लाई ले, अगर अंगूठी में हाथ लगा देना तो हाथ तोड़ देबी, ये जान ले। तो ये चबिया कहाँ, बताइ दे बस। आए बता देब, लइ ले।